देखत हो भैया बाबू बहिनी, तिलगंजी के त्योहार आवा बाटे और ये 2-2, 1.5-1.5 किलो लाई कर रख दिहिन बाटे, तिल तनिका भर छटाक भर लाके रखिन बाटे। एमे हम काव पौनी पर जाके बटबे, काव गाँव वालेन कहिया देबे, काव नाते बातन कहिया हम बलइबे भेजवइबे, तू ही बताओ अब। और ऊपर से ना दहिजरू पुतऊ फोनो नहीं उठावत है कि फोन उठाए लिए, दे दी पैसा, जाए के लइके चला आवे औरो। और ऊपर से ना सबसे बड़ी प्रॉब्लम तो ई चीजिया बाटे कि पूजे वाला गंजी लइके अइबे नहीं करा है। पता नहीं कानी कहाँ इनके दिमाग खोवा रहत है, पता नहीं कौने होश में रहत है कि नहीं रहत है कि जौन चीजिया कहा ओका तो भुलाइन जात है, जौन चीजिया ना कहा तो ओका लइके चलनी आवत है। का बतावे, ए मर्दे से तो हमार जीव कच्चा होइ गया बाटे एकदम से। जब से बियाह भय समझ लियो हमार जिंदगी बर्बाद होइ गया बाटे, करम किस्मत हमार फूट गया बाटे। कान कौने हाथे से भगवान हमार किस्मत लिखिन ना, जौन इनके पाले हम पड़ गए बाटे। सबेरवा उठे है तबे कहन बाटे कि गैस खतम होइ गया बाटे, ओका भराए लाओ जाए कहिया। और तर त्योहार आए बाटे, कहूँ जाए आयो ना, अब अद्दे सबिद्दे कौनो भी काम काज लाग सकत है। अब मर्दी मर्दा और केउ नाई बाटे घर में, हम केका हेरे जाई, केका बुलावे जाई? आप ही लोग बताओ भैया बाबू बहिनी। और वैसे भी आप लोग ई वीडियो पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाई। अरे का भवा जिज्जी, कवन दिक्कत परेशानी ऐसन आई बाटे? मुँह फुलाए बैठी बाटियो, बड़ी परेशान लगत बाटियो। अगर जो हमरे लायक कौनो काम काज हुआ तो बताए डारो, कइन डारी। और बताओ। अरे ए बहनी ललिका, तोहरे लायक कवन काम रही? यह देखो अपने बड़कनू का लीला, उनसे कहे ना 10-12 किलो गंजी लेके चला आयो और 4-5 किलो तिल लेके चला आयो। अब बताओ बूढ़ा अपने पौनी परजा में बाटत आए बाटी, गाँव गढ़ी में बाटत आए बाटी। अब ये 2 किलो गंजी उठा लाए बाटे, आधा 1 किलो ले आए बाटे तिल। अब ये हमें हम काव नाते बाते घरे पहुँचइबे, काव पौनी परजा में बटबे, काव गाँव गढ़ी में देबे? तू ही बताओ, यही बदे टेंशन के मारा एकदम कपार फाटा जात बाटे। ऊपर से ना फोन नहीं उठावत है कलुआ बप्पा। अब तू ही बताओ का करी, केका भेज के हम मंगवाई? देहन ना पैसा पूरा वन्ने, लेकिन तो उन्हें पिए के चाही। अब अपन पिए खत्ती में से पैसा काट लेन, जौन लाए पाए तौन लेके चले आए। अब काव कही, हमार तो जीव कचाई गया बाटे इनसे। कब्बो कब्बो तो बहनी ये मना कहा था घर दुआरवा छोड़ के यहाँ कुल चली गई भाग के नैहरे, लेकिन तो बहुत दूर तक सोचे के पड़त बाटे। यही के नाते नाई जाए वाए पाइत बाटे। पूरा घर के जिम्मेदारिया ऊपरा लेके बैठी रही थे, कपरवा मुड़वा एकदम फाटा जात है। लेकिन फिर भी हम कहू कुछ कहित नाई, कहू कुछ बताइत नाई कि हमार ई पिरात है, ऊ पिरात है। काव कही बच्ची, अब तू ही बताओ का करे। ऊपर से ना पूजे वाला गंजी लेके आइबे नाई करा है। अब हम काव पूजब, काव करब, काव कैसे करी, कुछ समझे में नाई आवत है एकदम से ना। अरे ए बड़की जिज्जी, परेशान ना हो इतना, पूजे खत्ती कमवा लागी तो रतिया में लागी, ए दुनिया नाई। अबहीं पूरा दिना पड़े बाटे, अब्बे कहूँ ना कहूँ से ना तो आई नहीं है, फिर ओकरे बाद कह दी जाए के लइके चली है, काहे इतना परेशान होत बाटियो? अरे इतना टेंशन ना लियो, यही उम्र महिया, यही लागे से टेंशन ले लेबू ना तो बुढ़ौती महिया बड़ा बुरा हाल हो जाई, जान पाई बाटे। अरे बच्ची काव कही, बूढ़ा अबकी अपने नैहरे चली काव गई, हमार तो जीव कच्चा होई गा बाटे एकदम से ना। अब पता चलत बाटे कि बूढ़ा के रहे कितना आराम रहत है, बूढ़ा के ना रहे कितना आराम रहत है। कुल देखात बाटे हमरे अखिया से ना बच्ची। अरे मोटका, का भा तुहे? कवन दिक्कत परेशानी बाटे? अरे जवन जवन कही रहा तवन तवन ला के रख तो दिहन बाटे, तब 50 चक्कर फोन लगाए कोनो जरूरी रहत है? अरे आदमी कौनो भी काम में फंसा रहत है, एका नाई सोच सकत बाटियो तू? अरे तू कितना लाए के रख दियो बाटे ना, कुल देखित बाटे हम। तोसे कितना कह रहे, कितना लेके आए बाटे। मने कहन ना हम गंजी 10-12 किलो गंजी ले आयो और 4-5 किलो तिल लेके चला आयो और इतना तू 2-2 किलो उठा के लेके चला आए बाटे। काव पहुनी परजा में बाटब, काव गाँव गढ़ी में बाटब, काव केका देबा हम? तू ही बताओ तो रिश्ता हम तू बूढ़ा रहत रही सबका देत रही और 4 दिन बाद अगर जो बूढ़ा आई है उनसे केउ कह दे शिकायत कि हमें मिलबे नहीं करा बाटे, तो 50 गारी हमें गई है और ये गारी हमसे बर्दाश्त नहीं बाटे कल्लू बप्पा। एक बात का ध्यान रख लियो, तुम्हें पिए के पैसा चाहत रहा, हमसे मांग लेते हो, पिए के पैसा तुम्हें दे देते हैं, लेकिन सामनवा में से कटौती करे कौन जरूरी रहा? ये क्या बताओ तनी तो हम तू सुबह में तुझसे कहन ना गैस भरा के लाए रख दियो, लेकिन अभी तक गैस नहीं भराए बाटे, चूल्हा नहीं भरा बाटे। अब बताओ का करी हम? ए यार भाई देखो, जब बजारी महिया सामान रही तबे तो लेबे। इतना लूट पड़ा रहा बजरिया में, इतना लूट पड़ा रहा बजरिया में कि का बताई। जवन सारे कहिया मिलत रहा 4 रुपया किलो, उ मिलत बाटे 12 रुपया किलो। अब तू ही बताओ का करी हम? अब जवन मिल पाए उतने महिया तवन मिला, तवन लइके चला आए हम। अब बताओ। देखो भैया, ई तो गलत कहत बाटे हो। महंगान वहंगान कुछ नहीं बाटे और तमाम गंजी बजारी में गिरा बाटे। अरे झूठ काहे के बोलत बाटे हो? झूठवा तो ना बोलो, अगर जो केहू और गौवा में ना लेके आए होत गंजी तो कहा जाओ तो ठीक रहता है। अरे जब सब लेके आए बाटे, तिलगंजी के त्योहार सब मनावत है, ई तो है नहीं कि अपने नवाखाली खाल अपने ही मनावा जात बाटे, गौवा भर मनावत बाटे, जान पायो है? अरे अगर जो तोहरे लोग के यही लागत बाटे कि हम झूठ बोलित बाटे ना, तो बजरिया में जाए के पता कइ लियो और बजरिया में देख आओ। अगर जो एक्को गंजी देख लियो अपने अखिया से ना, तो फिर वही लाके जूता निकाल के मारे निरहू कहिया, समझ गयो बाटे। अरे निरहू इतना बड़ा चोर नहीं है, 200-400, 10 रुपया खातिर गिरा रहा है। अरे सामान लावे को तो सामान वाला लेके आवे। अरे भाई हमरो कुछ इज्जत पानी बाटे, हमरो कुछ मान सम्मान बाटे, ये मेर झूठ हम नहीं बोलते हैं, तब तो उहारे दिने समझो। अरे हमें पता बाटे, तोहार आदतिया कौन मेर बाटे। दियो 100 रुपया उछलावे कहिया, तो हमें 70 रुपया के सामान लइबो, 30 रुपया ना अपना पिए खत्ती खुर्चिया लेबो। तोहे पिए के जाई, घर वाले चाहे बिलाए मरे, जवन मर्जी कहे तवन करे, लेकिन तहार पियब ना छूटे। पियत पियत तू हिला जैसे एक दिन चली जाबो और कुछ कह ना पाइबो जिंदगी में। बात का ध्यान रख लियो तू हमार। पियो खाली खाली तू पियो, जितना तहार मर्जी कहे उतना तू पियो, तोहे हम नाहीं रोके जाब हम। अरे लड़के बच्चे घर में बाटे, एका सोचे रहा कि घर में चूल्हा नाहीं बरा बाटे, काव खइहे काव पीहे, यह तू नाहीं सोचो बाटे। और एका बताओ तनी से तू हम्मे, तू पूजे वाला गंजिया लइके आए बाटे हो, जवन चीज लइके पूज जात है, जवन चीज मेन होता है, ओका तो छोड़ी नहीं आए बाटे तू, ओका लइके आए नहीं बाटे हो। अरे पी लेबो एक कुल्ला तो होश चेत तोरे रहबे नहीं करी, खाली खाली तोहे पिए से मतलब रहत है और कोनो चीज मतलब रहत नहीं बाटे। देख कलुआ के माई, हमरे ऊपर फोकट के इल्जाम न लगाओ, एका जान भर ले लेते हैं। और पिए पाए हम नाई बाटी आज के दिने, समझ पाए बाटी। अगर जो तोका इतना ना विश्वास हुआ ना, तो आए के हमार मुँह सूंघ ले। अगर जो तनिको भर गिन्नात हुआ, तो निकार ये जूता, 50 जूता हमरे मुँह पे मार दे, समझ पाए बाटे। और गैसवा भरावे ले बाटे ना, तो लाओ दियो, गैसवा जाके भराए लाइत बाटे। लेकिन तो ये हमें के बोली भाषा हमसे ना बोलो भाई, हमसे बर्दाश्त नहीं होत है। जब हम पिए रही, तब हमें केउ बोले तो नीक लागत है, लेकिन जब ना पी, तो केउ बोलत है, तो हमें बहुत बेकार लागत है। अरे तो तुहे इतना ही बुरा लगा है दूसरे के बात ही, तो का करे पियो? कौन जरूरी बाटे पिए कहिया? जब सब जाना थे गाँव जवार वाले कि तू पियक्कड़ हो, बेवड़ा हो, तो चाहे पिए रहो चाहे ना पिए रहो, काहे वाले कहिए? एक बात एका ध्यान रख लियो तू, और एका सुन के ही तू गुस्सा हो ना, तुहे तीत नहीं लगे के चाही, तुहे बुरा नहीं लगे के चाही एका सुन के। जब उ कारनामा, उ करतुतिया तू करत हो, तो काहे गुस्सा हो भाई? सही बताई तो जिंदगी हमार नरक होई गए बा, बर्बाद होई गए बाटे, तोहरे साथे बियाह होई गए बाटे। पता नहीं भगवानो कान कौने जन्मे कहिया बदला लियत बाटे कि तोहरे साथे हमें बांध दीन बाटे। मने बताओ, जिंदगी एकदम से ना कचरा सारे कहिया होई गए बाटे, ना कौनो काम काज, ना कौनो कुछ, ना कौनो चीज के सुखी, ना कौनो चीज कहिया अपन। अरे तो अगर जो तुम्हें हमारे साथ इतना ही प्रॉब्लम, इतना ही दिक्कत होत बाटे ना, तो भाग के चली जाओ अपने नैहरे, अपने अम्मा के लगा, अपने अम्मा के कोरा में बैठो, बैठ गई है, समझू? अरे अब रहाई दियो, रहाई दियो, ढेर ना बोलो। उहे 400 दिन खत्ती गए ना, नानी याद आई रही तोहरो, तोहरे मायू कहिया, समझो? अब ढेर ना बोलो, नहीं चली जाब कहूँ ना, तो 2 मिनट में यहाँ है कड़ी पता चल जाई होई लागे। अरे भैया देखो, नौटंकी ना करो ढेर, अब समझो गए बाटे, टाइम ढेर होत बाटे, जाओ बाजारी से ना झोरा ले लियो, और वैसे 4 से 10 किलो गंजी और उठा लायो, और गैसवा भरा लायो, जान पाए बाटे, मने अम्मा रही पहुनी परजा मैया गाँव गढ़ी में बांटत रही गंजी, और अब्बा अपने लोग अगर जो ना बांटा जाई, और अइहे हुई, तो गौवा वाले उनसे कहिए जरूर, कहो बूढ़ा अब की त्योहारे पहिया गंजी भेजवाई नाई, और जान पहिया बूढ़ा तो जवन जवन गारी करी है, जवन जवन गारी करी है कि वो बर्दाश्त नाई होई हमरे से ना। तो ऐसे बढ़िया भैया जाए के लेके चला जाऊ तो बहुत ठीक रहता है। अरे तो ठीक बाटे, लाओ दियो झोरवा, जाई तो बजरिया में देखित बाटे, मिली तो राम राम, ना मिली तो राम राम, मिल गए तो लई नहीं आई, नाई तो गैसवा भरा के तो लही बाटे, गैसवा भरा के लेके चला जाई भाई। अरे तो हम तोहे दीत बा कल्लू बप्पा, 100 के बदला 200 दीत बाटे, लेकिन तो अगर जो गंजिया ना आए और पूजे वाला गंजिया ना आए, तो फिर तू जाने तहार काम जानी वही उल्टे पैर, आपन भाग जाए घर से, फिर घरे दिखाई ना पड़े। एक बात का ध्यान रख लियो, काहे से ना, अब काव कही तुसे, हम अपन गुस्सा बहुत कंट्रोल किए बाटी, तर त्योहार हो नहीं तो आज जान जाते तू ना कि मोटका का रुद्र रूप का हुआ है। तो भैया बाबू बहनी, आप लोग भी बतावा जाए कमेंट करके, यही में किधर किधर घर में हुआ बाटे। और अगर जो वीडियो अच्छा लगा हुआ तो कमेंट करके बतावा जाए, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हुए ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।